ए बिट्टी, हियाँ आवा। अरे का भौजी? का भौजी? आई गयो बिट्टी। हाँ, ए भौजी देखा या देखा, ई माला पहिने नीक लागता ना? आ ए बिट्टी, अबहिन का तू मंगलसूत्र पहिन लू? ना पहिने के चाही, सब काउ कहिहैं गाँव देश। काहे भौजी? अरे बिना बियाहे के ना केउ पहिने, त आज तोहका लड़किया देखे आवत है। आय? हाँ, लड़किया। लड़किया, उ काव करत है? अरे बिट्टी, उ अधिकारी है, अधिकारी, ढेर पैसा कमात है, बहुत बढ़िया घर दुआर मिलत है। हाँ। तोहका रानी बना के रखे, रानी एकदम। ए भौजी, एक बात पूछी? हाँ, पूछा। अगर मान लो लड़कवा हमसे कुछ पूछे से तब हम न बोलब? अरे काहे ना बोलबू, बोलू, लेकिन जैसे हियाँ बोकड़िया से मुँह चलाओ टपर टपर, वैसे न जिन बोलू, जैसे भाई भौजाई के सामने लड़ाई लागत हो, ना भाग जाए उठ के। हटा, तब हम बोलबे न कर। यहीं हमरे खोपड़ी चुरबू तो फिर हम लतियाउब तोहका। तो का करी, तू का तो बोलबो जिन करा, तो कैसे बात करब ओसे हम? ऐसे तो है मुँह इहे चलत ना, तबे दू जने लौट गएन, और तीसरका अगर लौटे तो तोहका कूचब हम। चला ठीक बा, कब आवत हो लड़कवा? अबहीं 1 घंटा में आवत है, लेकिन ध्यान देहे रहो बतिया। ठीक बा, तब से हम थोड़ा मेकअप वेकअप कर लेई। अरे मेकअप का, सुंदर तो तू खुदे हो, लेकिन ये छेड़िया से मुँह चलावत हो, तबे जौन तोहार सदिये ना होत बा। त आज हमार बियाह होई जाई ना? हाँ, पक्का होई जाए। अधिकारी यहाँ इतना सुंदर रहू, लेकिन मुँह थोड़ा सा बंद के रहबू ना तो होई जाता बियाह। ठीक बा, ठीक बा। चला तब हम जाती तैयार हुई ना। हाँ, तैयार हो। अब तो भैया आवत है। आवा भैया, आवा। भैया, आवा। आवा, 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 आवा। बैठ, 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 बैठ। कस भैया, कस जबरदस्ती बैठावत? ए, नाही राजू, एमे जबरदस्ती वाली कवन बात, तो प्रेम वाली बात है। और हाल चाल? एकदम ठीक बा है। आवे में कौनो दिक्कत त नाई भाई? नाही भैया, कवन दिक्कत होए हर, त हमेशा हमार आना जाना बा, मरगूपुर, बलरामपुर, जोगीपुर, सब आना जाना बा। हाँ, उ तो मान लो बस घूमे टहरे आउब जाब लगई रहत सबके, जब मान ल कि काम काजे मनई रहत है। हाँ। देखई आवत रहत कस किताब ले चला आया ई कुल। अरे भैया, देखा से काम ना चले ना, ओके नोटो करे के पड़त है। अच्छा, अच्छा, भुला जात का तू? नाही, अब केतना रहत जमा करे के पड़त है ना। अच्छा, अच्छा, अरे पानी लिया रे भैया। कुल चीज ठीक है ठाक बा, देख ले तब बातचीत कुल आगे बढ़ाई। नाही भैया, देखे से काम ना चले, जमा करे। अरे अब तो कुल जमा पूंजी तोहरा ही है राजू, चाहे जमा करे चाहे निकारा, कुल तोहरा ही है। तोहार भैया बड़प्पन हउए जाने हैं। हाँ। बाकी केहू समय समय पे नाहीं देते। नमस्ते। जी, जी, नमस्ते। नमस्ते भैया, आवे में तो कौनो दिक्कत ना भय? नाही, नमस्ते भाभी जी, कौनो दिक्कत नाही भय। बड़ी देर कइ देहा आवे में। इहे टाइम इहे है भौजी, जाना तू इतना बेर निकली त काहे से सब 9-10 बजे ठंडी के महीना और सोए के उठत है न, तो हम कहे भाई चलब अपन समय समय पे सबको जमा करवाई लेब। पानी पी ला। हर चीज समय समय से होत भैया, देख ले पानी सानी पी ले जा, तब पंडित उंडित बोलाई। नाही भैया, दे दे जौन तोहरे पास हो, मन पंडित का करी, पंडित आपन जमा करे, तू आपन जमा करे। ई नाही, हम कैसे लागत है, हम ही है लड़की। हाँ, हाँ, बहुत सुंदर हऊ तू। हाँ, हम ही है लड़की। तो तोहरा नाम पे कुल बा है, मतलब तोहर पेपर तोहरा नाम से बना बा? हाँ, हाँ। अरे भैया, अब भाई हमरे सबके नाव बाटे, हमरे सबके ना रहे पे ते नहिन के नाव रहे, कुल तोहरे त होए। कायदे से बतिया ले भैया, इना कहा खोए कि हाँ बात बतिये ही नहीं पाए। ये यहाँ कुछ तो गड़बड़ है। नाही भाभी जी, आपन जमा करा समय समय से, बात करे का जरूरत बा। पानी पिए? हाँ, पानी पी ला। नाही यार भैया, पनिया पी लेत हई। हाँ। और लेकिन तू आपन लियावा, मीटरवा के बउथवा जो लाइट बिला लियावा आपन। का करबा लाइट बिल? अरे यार भैया, जमा करे के बा ना, नोट डाउन करावा। नोट डाउन करावा मतलब? अरे हम भैया अधिकारी है बिजली विभाग का। तू बिजली विभाग का अधिकारी है? हाँ भैया, हम ले आई लाइट बिल। हे, पानी उठाओ, ले झटाओ नीचे। अरे यार, पियत भैया। अरे पानी उठाओ ले। ए, रखा, रखा नीचे। नहीं, जरूर ना आती नहीं तो। रखा। रोज कायदे से पूछा या थे ना, बतावे के ना। अरे तो हम का जानत हई? खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। का भैया? खड़ा हो। अरे बिल दा। खड़ा हो, देत ही बिल। चला बाहर। एक्कउ महीना मीटर लगाए नाई भे, तू बिल लेके चला आया। हाँ, बिल ले आई है। यहाँ हम सोचे जवन है कि देखुआर आवत है लड़की के, तू लाइट बिल, हट के कहा था, ये बैठ के खोपड़ी हमार खराब होत बा। अरे यार भैया, हाँ, पूछबो नहीं करत हम। जा यार, जा, हटा, जा, ऐसे बात भाग, भाग। जा, अभी लगा। अरे भाग तेरी हरामी का के भाग। जा।